यह 198। एका कितने देबे, पहले हमका बताइ दे। चला, तोहार बात के 10 कम दे। 10 रुपया कम दे दे। अच्छा, ले, एक तू ले ले। नाही तो रह दे तू। नहीं, एक 200 रुपया ले ले। हम ये 100 वाला देबे। भैया, रुका तनिक के। तनिक ना, हम पूरा रुक गया। का का लेहे? तसला लीन है, टोकरी लीन है। तसलवन तो बहुत नीक नीक लेहे यहाँ, का जानते कै रुपया का है? अच्छा, रुपया? हाँ। ई वाला मान ला 500 रुपया जोड़ा। और बड़कवा ले लेबू तो 200 मिल जैते। तू तो और आग लगाए है, पता ना केतना। इन्हन 50-50 रुपया। इतना महंग देता, हमरे इतना पैसा ना आए बा का खरीदे बिना। कहाँ तोर पैसा ना आया है? अरे तो इतना महंग तसला मिला, 100-100 रुपया, 50-50 का तसला, तू चला 500 का जोड़ा दे। असल में जानत ना आया है। जैसे ग्राहक मिला तो हिसाब से रेटो बताया जाए ना। का तोका मोटवार देखा के लागत है कि हम बड़वार ही का? हाँ, ठीक ठाक लागत गया घरे के भी ना यार। हाँ, घरे ठीक लागत है, तू लूट लेबे, हम लेबे ना करब, लइ जा पे आगे खसका। अच्छा, लइ ला, कम लाग गए। 10-10 रुपया के देत हो, तनहा लइ ले। 10-10 रुपये के? हाँ। अरे, वो साइकिल वाले ना, वही जौन हर आइटम 10 रुपये के लेके घूमत ही। अरे, तो नहु तो ये चीजिया ले रहा था, का हियाँ तोहारी सोना चांदी है, का प्लास्टिक है, वो प्लास्टिक के रहा था। 10 रुपये में घाटा लाग गए, ऐसा करा 20-20 लगा दे। छोटका ही नाच का सब मॉडल आ, देखा यार, निचवा देखा, मॉडल बना के रखबू, स्टैंड है पूरा। ये कितने का है? इहो 20। इहो 20, इहो 20 का। अरे, दूसर प्लास्टिक है, एका देखा, नहीं, तू चमकत एका रहे रखे रहा। ले। ये बड़का टपा, ले ले। हे, ई टपा कितने का है? सही रेट लगावत, नहीं लेबे। 200 रुपये। ई तसलवा? यह 198। इतना भाई बता देता है तू। कहाँ ज्यादा बतावत है? 200 हम कम बतावत है, 2 रुपये ना। नहीं, तू पे 2 रुपया रखे रहा, हम ये ले लेता ही, तनी के साग सब्जी धरे भी नहीं। एका ले ले भौजी, बहुत मस्त प्लास्टिक है, टूटे नहीं। 100 रुपये के देबे? 100 घाटा लागे। 100 पर तो दे दे ना, हम ना ले पाऊ, उतना हमरे पैसवे ना आए। अरे, हमहू के देखा, घामे में घूमत है गर्मी में, दोपहरिया में। अरे, दोपहरिया में घूमत है, बिजनेस करे हो, घूमबे है ये। अरे, बिना 2 पैसा मिले कहाँ से बेचब? हाँ, तो 2 पैसा पाई जाबे तू ना। अरे, 2 पैसा के मतलब 100-200 कमाब न, कहाँ से खर्चा चले? अरे, दे दे हमका, और कतहूँ जाके मूड़ी ला दूसरे के तू। चला, अच्छा, 200 के ले ले। हाँ, हमरे बहिनी के बियाह परा है, देखा ना भाई, इतना हम गर्जिन ना मोलवाई, चंदिकन जाए के समइये ना आएगा। बैठ भाई, एक, दो, तीन, चार। मान चला, 200। हाँ। ये 60। तीन ठीक है, चार ठीक है। हाँ, हम जुड़ा होए काट देख ला, चप्पा होए कहीं जा निकाल ले। चला, 260 दे। कितना? 260। एका 200 देता है? हाँ। रहे दे, हम ये ले ले बस। चला, 10 कम दे, 250 दे दे बस। 100 रुपया के पड़तो दे, नहीं बात खत्म जाती। ले ले, ले, अच्छा ले। ले। 10 और। हइये ना बाबे। अरे वाले है, यहाँ हाथों में दे दिया। हइये ना बाबे, कहीं दूसरे क्या दे के है तो। चलो, ठीक है। बोनी पहाड़ा इतना दे दिन। चलो, नीला पीला काला तसला। ए तसला वाले भैया। आओ दे दो। तसला बेचत बाटे का भैया? हाँ भौजी, तसला बेचत हई। कैसन देत बाटे तसलवा? ई वाला है 300 का, ई वाला है 250। बात बतावा, प्लास्टिक तसला है कि सोना चांदी है, इतना महंग देत बाटे? अरे प्लास्टिक, या देखा कैसे चमकत गया, सोने से ज्यादा चमकत गया है। अब ई तो बात तो प्लास्टिक, ऐसे भले तो लोहे के ले होते तो उहे महंग देते तबो चल जात। अरे लोहे के मोर्चा लाग गया, एमा मोर्चा न लागे, चाहे जे सिस्टम में रखाया। हाँ, मोर्चा लग जाए, 2-4-6 महीना बाद लागत, ई तुरंते गिरा दे, तुरंते टूट जाए। ना टूटे, पता है, बैठ जाए तो हम टूटे। अच्छा, ट्राई करा एकदम बैठे। गिरा दे, पता। गिरा, कहाँ टूटे, यहाँ। ओनन बल्कि कमजोर होत ही, ई वाली प्लास्टिक। इन्होंने ले। कैसे देबे, सही सही बतावा। और ये तनिक ठीको लागबे तो जैसे भुसौलत से निकाल के लेके आ रहा। असल में दोपहर में घूमत है, गर्दा पड़ गया थी ना। ऐसे दोपहरी में इतने तेज से गर्मी घाम पड़ता लेके घूमबे ना, प्लास्टिक सतो सतो तू। यार तेल निकल के जाता है सब। तेल ना निकल जाए, रवाई जाबे तू खुदे। लेकिन ना घूमब तो के खवाए? बतिया सही बा, मगर तनी जुड़े जुड़े चला करा। अब एक दान निकला है, बेच के फिर बुझा दे, चला जाओ घरे। पानी वानी लाई? नाहीं, पानी रहा जा, और केउ हो बुलाए ले वाला घर में? हाँ, बाटिन हमरे नंदियो लेंगे, मगर एक बात बा। हाँ। एका कितने देबे, पहले हमका बताइ दे। चला, तो हाँ बात के 10 कम दे। 10 रुपया कम दे दे। ठीक ठीक लगावा एका रेट भाव, हमका तय, हमार तय कह दे तो हमका बोलाई फिर। अरे भौजी, मूरी गाजर भाई आसमान छुअत गया है, 100 रुपये किलो, 150 रुपये किलो है मूरी। तो मान ला इस्तेमालो हो गया, ओकर एक दिन खाए के खत्म कर दी। 100 रुपया देब या 200, 150, 200 ना दे। चला, 200 दे दू। नहीं, 150 रुपया दे, हम बोलाते। ये दीदी, आवा, ले ले तसलवा तू, आए बाटेन। आवत ही। का हुआ? कितने के है तसलवा? ये हम पसंद करे ही। एनहन का भाव है? एनहन तो हमका तनी कम ठीक लागत है। देख ले, जो तोका पसंद हो, ले ले। बड़को ले ले, बड़को। बड़को ना सही देखात है। ये वाला पसंद बा, कितने के देत है? अरे, एका हम पसंद करे ही ना। हाँ, तो एका तू ले ले, एका हमका दे दे, का करूँ दे दी। हम कहते तू ही दे दे, एका हम ही दे दी। एका दे के हमका? तोका का करे भी नहीं देब, हमरे नंदी के बियाह पड़ा बा, उन्हें दे भी ना लेत ही। इनके नंदी के पड़ा, हमरे बहिनी के पड़ा बा बियाह। हाँ, तब तो फिर सब ले ले, सब ले ले। ठीक है, कहने भाभी से चलो तो। एका हमका 200 रुपये के देहे बाटे। तो हम 250 दे दे, दे दे, हम ही निकाल का, तू दूसर ले ले। बहुत तेज बाटू, ये पसंद आए बा, हम ये लेब, 250 रुपया अपन रखे रहा तू। अरे, एनहन ले ले, का एनहन देला ना है? अबे नीक नीक देंगे, हम बेकार देबे। ले ले बड़कुआ, नामो रे बड़कुआ बड़ा। कितने देबे? 150 देबे। 150 न देबे, फिर 100 रुपये दे। अच्छा, ले, एक तू ले ले, नहीं, तो रह दे तू। नहीं, एक 200 रुपये का ले ले। हम ये 100 वाला देबे, बड़ा तो रहे, कम से कम बड़ा दिखाए, तो ऐसे छोटा है। ये बड़ा बा, इनका 100 रुपये के देत बाटे, ई छोट बा, इनका 50 रुपये के दे। अरे भाभी, क्वालिटी देखा, क्वालिटी। तोरे के हम फूल बनाबा भैया। नहीं, छोट बड़ा देखा जात, फूल उल ना देखा जात। नहीं, हम ये लेब, अब 100 रुपये की ये लेते ही बस, हमारा सही है, बड़ा है, ये हुआ है। एक सीरियल 100 लेके अपने को साथ। सब साथे का फ्री देता है का? फ्री ना देते, एक साथ में 100 की हो, एक 100 के यहाँ। एक 100 का ना दे, फिर 50 ही देबे। सब ले पड़े, 50 50 की हो, लेकिन दो ठे। नहीं, कितना पैसा ना हो, क्यों केता? एक तू आप ले। भाभी, एक तू ले ले। नहीं, हम का करब लेके, हुआँ का, हुआँ का चाट डाले के बा, का छठे से लेके? अरे, कम लगाए देते, ले ले, देख ले, का घूमी तसला। अच्छा, कलर चेंज कर दे, ये वाला देख के मका सब हो जाता है। बाप रे, ले ले तू भाभी, एक सेव दियो। पैसा ना बा भाई हमरे। कम कर देता है ना, ना बेटे, एक कहाँ जा बेटे तू बताओ। पूरा झगड़ा करके आए बाटे, नहीं बिना पैसा ना होए। पूरा झगड़ा करके आए, बड़े पैसा नहीं, नहीं। तो ले तू ना, कब तरवात बाटू फिर। हाँ, तो ले, जितना हम कच्चा उतना ले पाए, ना ले पाए। हाँ, ये उधार बाड़ी अपन ले ले, ओसी ले ले। हम उधार ना देब, चली उधार दे दी, देबे ना करे जना। हम मंगबे ना करब तो सीता कला भरक ले ही पैसा हम। चलो ठीक है, लाओ। ले। भाई। हम कहा तही, ये उतना बड़ा लेहिन, इनका 100 रुपये के दा, ओका 50 रुपये के दा, कम से कम एक 200 रुपये के कहा बैठे तो 80 रुपये के तो दे दे। अरे भाभी, ये पढ़ी लिखी है ना, प्लास्टिक प्लास्टिक फर्क होत है, जेकर देबू नाम होए नाम। ऐसन करा, तू अपन लेके जा, हम चंडीगढ़ चली जाब ला ले। अगर 80 रुपये में देत हो, दे दे। अच्छा, 100, 100, 100। अरे, हाँ। हमरो बतिया कुछ माना, अपने जिन मनावा। भाई, टूट गया तो नुकसान हो गया। पता तो लग जात। मतलब, पहले दाम इतना हाई बताए दे, ओकर बाद जब हम बेकरो लली 100 रुपये का, तो ओकर निकवन के 100 के नौ दे दे। अरे, तो है बड़ा है, ओकर देखा। अरे, तो बड़ा है, देखे में नीक लागत रहा। अरे, अब देबू ओकर नाम तोहरा होए, बड़को के दे रहन बड़कोआ। चला, ठीक है, अब चलते हैं। ठीक बा। नहीं ले, तू कहत रहे। नहीं जा। सब्जी उब्जी रख के ले ले अपने में। हम कहा थी हम लेबे न करब ना। भैया, टोकरी तो आवा गिरी है निचवा। बड़ा नुकसान हो गया। का बतावे लागू, हम देखत रहो, कम सोचे बाद में ले लेब। अरे तो चलो, जरूरी है का? एक ले ले, मैं रखूँ फल फ्रूट। हियाँ नून खाए के पानी ना पिए बिना बाटा। अच्छा ले, एक 20 रुपये ले ले, काम कर दे तो दुल्हवा के टोपी लगावे कोई जाए। अच्छा दीदी, तू तो अपने बूढ़ा से झगड़ा करके आ रहा, कहत रहो कि बिटिया बीमार बा, दवाई बिना पैसे ना दे बाटन, तो हमरे गवैया अब कहाँ से सब पैसो निकलत बा? दवाई लावे बिना हमरे गवैया कह दो जा, तू लेके आवा। तो काहे इतना पैसा ना रखे बाटे कि अपने सारा सामान ना खरीद पाओ दे के? हाँ, तो दवाइये के दे होतू, लाए देते, दे दे होतू। दवाइये लाए दे हैं तो ढेर पैसा के ना लाए हैं। अरे, 200-400 रुपये के तो लाइन बाटे। तो लाए हैं तो हमरे भैया लाए हैं। हाँ, हम मनसेधू हैं, ठीक बा? हाँ, तब तू कह दू ना, कह दू कि लाए हमका सामान जिन देइहैं, दर दवाई हम मंगा लेबे। जब निनियात रहबू तो देंगे है ये। हाँ, तो के लड़ा, हम जाते हैं। पैसे रखे रहिए तबो ना निकलत इनके।